और बहिनी ठीक है? हाँ। कहत ही गाड़ी उड़ी लिहू का बहिनी? हाँ बहिनी। अच्छा, कितने बड़ी होए? अब का जाने कितने गदेला खरीदे। अच्छा, चला, कौनो बात ना, रात बिरात काम लागत है। तुहिन तो हमरे जोड़िए समौरी के है बहिनी, और तो सब मर गेन। का करी? यही बरे तोसी मिले आई तो अपने घर आई तो हम कही जाई अपने वो बहिनी से मिल आई। भले चली आओ तू भैया। हाँ, यही बरे कहे कि जाई मिल उल जाई। हाँ। और खाना ना खाओ? नहीं। काहे का? केउ देवे नहीं बा। अबहीं बनावत होइहैं, लेके अइहैं घर में से। बैठी रहा लखत। और का कहत हन, खेत बारी कटोट गवा? मड़ा उड़ा उठा? चला, बढ़िया बाटे। अब का, ऐसे ना आए रहे घूमे हुए, हम कहे कि घूम उम ले। रुका तनी के फोन आवत है, हाँ? हाँ। हेलो, हाँ जानू, आए रहे तनी के अपने घरा घूमे, एक बात कही। अच्छा, यार, अभी सबके सामने ही, ई बरे तोका इंग्लिश में बोलत ही, हाँ? LOEP। अरे, ये तो गलत बताई दिए हैं। फिर से बोलत ही, भूल जाए स्पेलिंग बार बार। अच्छा, LODP। Spelling गलत ही है बुआ, LOVE होत है। अरे, ये कहाँ से? तो तै कहाँ से आइ गए रे हियाँ? हम तो कब भैंसिया आए ही। हाँ जानू। पहले बताओ तू ये पिछुआ हमरे का करत रहो हमरे? हम तो अरे काकी से मिले। बतावा यार, हमरे पीछे आ खड़ी है, हमका पता ही नहीं। कब में आई है बहिनी? का जानी भैया, हम नहीं देखे। देखा तो क्या अभी हम बैठी रही, हमरे पीछे पीछे लगी है, काज नहीं बतलात रहो बुआ? तोरे पूछत बतलाव और कैसी बतलात रहे? झूठ से जिन बोला करा। ओनही से बतलात रहे, कहत ही तो। फुफा सब है, अम्मा, का बोलती, अम्मा बतलात रही। उनके लगे काटन तो हमरे लगे कह दे। अब भाई बतलात रहे, उनसे मिल के तब हम आउते यही। अब तू बहुत बतला दिया। इनका बहुत देखात रहा, भाग यहाँ से, जा। जहाँ रहे थे पीछे पीछे लगी रहा थिन, काज निकाहे मुँह बनाई के। देखा यहाँ हुआँ रहे थे, हुआँ बैठ रहे, जैसे हियाँ वैसे हियाँ आई गए। जात ही बहिनी, अब जात ही ते घर और देखिए, अपने मिले ना आए भाई केहू से। जा, जाओ। माँ तो सीखी बात बताई। का भा? जोन तोहार नंद आए है ना, ए बहुत हरामी नहीं है। का भा? एन फूफा को होते हुए तो और से बतलात है। ये हम तो ना देखी, तू देखो का? अब वही चल तोका हम कहाँ दिखाई दी। वही पेड़ के नीचे बैठी बतलात नहीं है फोन। हाँ। अब भैया इहे करे आई हैं। इहे करे ना है, हुआँ इनका टाइम ना मिलता है। आ उनके घर, इनके जो पड़ोसन यहाँ, उनके हियाँ बतलात रही। हाँ। मुँहे में दाँत ना यहाँ, गुलगुलाए के बोलत हियाँ, स्पेलिंग तक ना आवत यहाँ। हाँ। तने भी चलती अंग्रेजी बोले। हाँ। हाँ। तो सुनो। हाँ, सुने, चला तो देखाई कहाँ बतलात भाई है। पूछब। हाँ, चलावा। चला भाई, देखी, पकड़ी बताई। अबे तक उन बहिनी लगे बैठी रहे, सही से बतलाए ना पाए। एक तो जोन यहाँ है, हमरे पतोहिया जोन यहाँ है एक ठी, भौजी के पतोहिया पीछो पीछो लगी है, कि अपने जाने से बतलाए, उनके हुआँ रहे बतलाए ना पाए। हेलो, हाँ बाबू, बताई हुआँ बैठी रहे ना, एक ठे जोन यहाँ है हमरे घरा में, हमरे भौजी के पतोहिया पीछो पीछो लगी रही है। यही बरे तो, तोका पता, यही बरे हम अपने घरे से चली आए, हियाँ अपने नैहरे बतलाए। हम हुआँ बतलाए ना पाता, टाइमे नहीं मिलत रही है। यही बरे हियाँ तब चाहे जितना बतलाई। रुको, रुको, अभी फोन करते हैं। देख ले अम्मा। कैसी बतलात रहो? कैसी बतलात रहे है? हाँ। और अपने उनसे बतलात रहे, और हाँ, कैसे उनसे बतलात रहे? कैसे मार पसीना तोरे छूटत है? ऐसे इनके फूफा से बतलात रहे, और कैसे बतलावे? हाँ, जरूर फूफा, फूफा जानू, जानू करत रहू हो। और कैसी कहबे जानू? हाँ। तो वही कहे हमारे मोबाइल में बैटरी ना, बैटरी खत्म, आप मत बतलात रही उनसे। चार्ज में लगाए के बतलात रहे हैं। कहन कि जो ना हमरे मोबाइल में बैटरी खत्म है भैया, भाई बाद में करबे। दूसरे से बतलात है। जनतू नहीं। कैसी बतलात हो? पकड़ी गई। ज्यादा जिन बोली बताई तो एन बहुत पीछे पीछे हमरे लगी हैं। पीछे पीछे ना सही, अब पहले मोबाइल इनका लेके चेक करा, देखा कैसी बतलाती हैं। का बताई भौजी, तोका सही सही बताई। एक तो जोन हमरे वो ना है, इनके फूफा, उनके दाँत तो उचर गया है। ओन होइ गया है खोड़हा, ओन हमका नीक नहीं लगता, तो दूसर पटाई। हाँ, तो हम कहत है कि जब वो काका जे खराब हो जाए तो उसी ओका छोड़ दे चाही। अब का करी? हाँ। ये तोहार ये सहूर सीखे है। हाँ। और बुढ़ाई गए ना, ऐसे हाथ देते हैं तो ऐसे खिड़की खुली रहत, जीव जर जात में। खिड़की खुली रहत। बुआ, चश्मा, अरे, चश्मो देखा जी। अँखिया जिन चोख दिया भैया, एक ठोरम शीशा नाई बाटे। स्टाइलदार है का ई? हाँ, स्टाइलदार है। ए, तबे तो हम ऐसे अँखिए करे से घुसुर के। हाँ, इही बरे का कहत हैं, फूफा तोहरे बुढ़ाई गया है, नीक नहीं, जहाँ जाते हमरे साथे हमार बेइज्जती कई देते हैं। बेइज्जती नहीं, तोहार वो झोंटवा उचार के चार लात मारे तो सही हो जाबू, अपने आप सुधर जाबू। जानू? का वो तू सबके साथ हाँ। अबे हुआँ बैठी है, हुआँ ए पहुँच गई नहीं, फोन लगाओ, फोन लगाओ, फोन लगाओ तो हम बताई उनका, अगर ना सुधार पाते इनका हम ही सुधार देई। अरे इनका, उनका करिए, उनका चार लात रोज गिरा के मारत होइहैं, पूछा। और नहीं, यही बरे कहत रहन चली हम, हमके तू जाए जिन खोड़ा हमरे साथ। वाह देखा, देखू। का तो उनका रोज चार लात मारत होइहैं जे। ले, इनका झोंटा उचार के मारे चार छह लात तब सही हो जाए, जितना इनका रतिया खराब भई है।